जानता है? हाँ। हमार मेहररुआ कहे, करवा चौथ तोरे बिना भूखी अही, जानता? कहे भूखी अही, हाँ। तोहार आय बढ़ावे खातिर। अच्छा, अच्छा। लेकिन हमका लागत बाटे, जानता, हम दारू पिए से हमार आय बढ़े। करवा चौथ मनाए से आय हमार ना बढ़े। हाँ, हाँ। जानता, दारू मिला रहे, बस आय ऑटोमेटिक बढ़ा रहे। रूप रंग ऐसे जैसे लागेलू परियन के रानी, मखमली बदन पे चढ़ल बा सोना के पानी। अरे, कहाँ जात हो? बजारे जात ही, बजारे। अरे, अबहिनै कहाँ बजारे जात? अरे, जात ही, हमार मेहररुआ भूखी करवा चौथ, जात ही सामान आने। अरे, हम तो कही जात हा ठेका पे। अरे, ठेका वाली बात जिन करा, आज हमार मेहररुआ बा भूखी करवा चौथ। हाँ। आज दारू वारू न पीबे। अरे राजू, चला दारू पी जाए, का जात हा वहीं? नाही भाई, नाही, आज दारू न पियब, आज हमार मेहररुआ बाटे बरत, जानता। तब राजू बरत बजा, ओका बुतावा ना। अरे हमार का मतलब ई ना, हमार का मतलब है, हमार मेहररुआ आज बा भूखी, अच्छा, करवा चौथ, हाँ। करवा चौथ भूखी बाटे, ई नाते आज दारू वारू न पीबे। अरे भाई, हम तो कहते चली पी लेई, अब वहीं जात हा इतना दुपहरिया में भाई। नाही भाई, अगर दारू आज पी ली, आज हमार मेहररू ना मारे, लेकिन कल ना ऐसन कुटाई करे, हम ही जानब। अरे राजू, मारे ओरे ना कुछ, कुछ मारे ना, चला जवान, चला हमसे दारू पी ले, मार ना खाबा। नाही भाई, जौन पैसा ले जानता, सामान भरे ले, अगर आप सामान न ले जाब ना, हमार बहुत कुटाइये होई है। अरे राजू, इतना ना आयु बात है, मरिए और ये ना, चला हम तो कहते चली दारू पी आराम से, मूड बने कुछ। हमका लात मार खियउबा यार, जानता, आज दारू न पी भाई। अरे भाई, कहत ही मार ओर न खाबा तू। हम तो कहत ही रोज पीते ही, आज रहन दे पी के। अरे भाई, आज न पीबा और कब पीबा? आज चला पी जाए, अब दुपहरिया एकदम भवा चली। चली? और का राजू, चला राजू, मजा नाहीं आवत। लेकिन हमका बा मार खाब यार, हमार मेहररू बहुत कूटे बा है। मान ला आज न कूटे, आज बरत बाटे, हाँ, हाँ। आज हमका बहुत माने, लेकिन भियान ऐसन धुनाई करे ना, ऐसन धुनाई करे ना, वहीं घरे में भीतर ही जाके खून दे। मरिहैं न राजू, हम कहत ही तोका ना मरिहैं तब। न मरिहैं? हाँ, ना मरिहैं। मरिहैं तो बचाओ यहू, वहीं भीतर ही कूट दइहैं तो वो बचाओ। ना मरिहैं भाई, हम अब्बा कहत ही, जब मरिहैं तब कहब, ना मरिहैं। अच्छा चला आवा चली, चला, चला। मन कहत बा। और का? चला पी ले, आवा। आवा, बैठा, चला। बैठा, बैठा चली। बैठा, तोहार मन में चला आवा चली। चला। मखमली बदन पे चढ़ल बा सोना के पानी। अरे राजू, कहाँ खेतवा में हलाए जाता है? हाँ? उतरा, उतरा तो बतावत ही। अरे राजू, खेतवा में हलाए जाए और कतौ रोड के किनारे उतारे होता। आवा, आवा, यहीं। निखारा, निखारा, यहीं पी जाई, आवा, लेके। लेके आवा। जल्दी आवा यार, जल्दी आवा। जल्दी लावा। नमकीनिया क्या नमकीनिया? लावा। कहो यार, कुल पैसे तो हमार खर्च कराए दिए दारू में। अब सामानवा का लइ जाब हम? डेरात ही हमार मेहररुआ आज करवा चौथ है, हमार बजाए न दे बाजे। बजाए ना कुल दे, बाजा वाजा कुछ ना बजाइए। लावा। मान ला आज करवा चौथ है, आज छोड़ दे, लेकिन हमका लाग भियान हमार कवन दशा करे ना, वही जाने। अरे राजू, मार ना खाबा बस, ला, ला, पकड़ा। चला देखा जाए जौन होए पिए। दारू पीने से होती है नीयत खराब। अब जानता हमार नीयत खराब होत बाटे, तब दारू हमका और चाही। एक ठो से हमार कुछ होए न। ला। आज दारू ना पिए वहीं रहे, लेकिन तू पियाए दी है ना। अरे का बा, का रोज पियत रहे, आजे पी लीन। अरे चले के बाद हमार मेहररुआ जवन जवन कुटान कूटे बा न, हम ही नहीं याद करबे, जानता। ला पिए, अब तो जवन हो, अरे, देखा जाए। अरे उतना ना मार खाबा राजू। जानता? हाँ। हमार मेहररुआ कहे, करवा चौथ तोरे बिना भूखी अही, जानता? कहे भूखी अही, हाँ। तोहार आय बढ़ावे खातिर। अच्छा, अच्छा। लेकिन हमका लागत बाटे, जानता, हम दारू पिए से हमार आय बढ़े, करवा चौथ मनाए से आयु मान ना बढ़े। हाँ, हाँ। जान दा, दारू मिला रहे, बस आयु ऑटोमेटिक बढ़ा रहे। हाँ, सही कहा था भैया, लावा। पिए रहा दारू। एक काम करा, जानता है? हाँ, हाँ। एक शीशी हम अपने पैसे के मंगाए रहे। हाँ। अब तार पैसे पूरा बचे ही होए, जानता? अब पैसे निखियारा, चला एक शीशी और लइ आई। अब भाई हम पैसा लेहे ना आई, पैसा लेहे ना आई, 1 रुपया हमरे पास ना। राजू खाली हमरे ही गाड़ मारे। थोड़ा एक संगीत उंगीत गौता ना, तब रिच के मूड और बनत। संगीत कवन गाई? अरे गावा राजू। एक बात कुल भुलाई जाई थे, काऊ गाई? अरे याद करा, पुराने जमाना वाली एकदम याद करा। काऊ कुछ याद ही नहीं रहत, अपने मेहरारू को हम भुलाई जाए, एक बार गाना कहाँ से याद रहे हमरे? अरे भाई, हम तो डगर भुलाई जाए पिए के बाद, और का हम बताई। अब बतावा, कब संगीत उंगीत गावा। कौन गाई? ये दारू वाला आवत है। अरे दारू वाले चाहबे कही गावा। झूमेंगे गजल गाएंगे, झूमेंगे गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, तुम हमको पिलाओगे, ओ, तुम हमको पिलाओगे, हम तुमको पिलाएंगे, तुम हमको पिलाओगी, हम तुमको पिलाएंगे। झूमेंगे गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, झूमेंगे गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, तुम हमको पिलाओ, हम तुमको पिलाएंगे, पिलाओगे, हम तुमको पिलाएंगे। भैया, ए भैया, अरे राजू, चलबा वलबा घरे कि ही ओलराई जाबा? अरे, अरे उठा राजू, उठा, उठा। ए भाई, चले के हिम्मत नाहीं लेत। अरे भाई, कई बज गए जानता? 4:30 बज गए। ए भाई, हमार साइकिलिया कहाँ गई हो? साइकिलिया तो हमहू ना देखा था, कतौ लंबे खड़ा करे रहा का? अरे यार, साइकिलिया तो वहीं खड़ी किए रहे, हमका देखात नाहीं लेकिन। दे, चला, चला, आवा देखी कतौ होए। चला। ए, हमार चप्पलवा कहाँ गए? चप्पलवा ना दिखात। ए, चप्पल ना होए, जूता आए राजू, हाँ, चप्पल पहन का आए रहे। ये चप्पल, ई तार वाला चप्पल हो यार। हम तो राजू अपन गाड़ी एक तरह रखे हैं। अच्छा, वो हमार, ये अच्छा ही हमार। ए, हमार झोलवा, झोलवा। ई झोला है, घिल्ली है। घिल्ली लाई है, कहीं झोला लाई है। ए, हमारे एक सामान रहा, मैं मेरे रूम मेकअप वेकअप रहा, का किए? लागत कौनो उठात ना ले, ये का हो? अरे, सोई गया तो ये, एक काम करा भाई। हाँ। साइकिल देखावा, हम चले, चले घरे जानता। चला, चला, हम आओ, चला, उठा, सतवा। उठा, उठा। अरे, उठा, उठा, उठा। एसपीआई दी है कि चला ही वापस देख कर। ओ भाई, ये दो बोतल और मांगत रहा। चला, चला। ये का, अरे, अरे, कहाँ ला यार, साइकिल खड़ी कर दी इसने डेगरिया में, राजू। अरे राजू, हमें लागत बा अपने से कहा कि हाँ साइकिल ये। ये अपन वाली साइकिल ये आए? अपने ही आए क्या? ए, अपने के में चक्का ना आए जान यार। इमे चक्का लागो। चक्का ना होई भाई, चक्का ना होई। और का हुआ है, चक्का ना होई तो घूमत बा। चक्का ना हो, चक्का ना हो, जानता है का हुआ है? टायर है, टायर लाग बा, टायर। उठा। अच्छा। चला, चाहो अपन हो, चाहो दूसरे को ले चला। तो उठाओ, उठाओ। चला। अरे भाई, ई कैसे? अरे राजू, एक काम भैया, करा। भैया, हाँ। अरे गद्दिये के उचार लगे राजू। पकड़ा, पकड़े भैया, हम गद्दिये है ना, गद्दिये कहाँ का? अरे सरायन कान कौन गद्दिये चुराई लई गए, का बताई हम। एक काम कर, बैठ, बैठ। ए भैया, ए। रुका, हम ये डंडा रख लेते तब फिर बैठे हम। चला तू बैठे, हम चला आई। ससुर कहाँ बैठी, एकर कहाँ गई स्टैंडवा? ए आ भैया, ए पे बैठे, ए पे। अरे केरियलवा, केरियलवा, ई तो स्टैंडवा है, केरियलवा हेराई गयो है, राजू, ये बैठे, ये बैठे। अरे ससुर के नाती, चल चलाओ। ए भैया, कर हम लेवा। अरे ससुर के नाती, अरे ससुर के नाती, तोरा ना समझ में आवत, गद्दिया यानी कि वो बैठी। अरे ससुर, उल्टा बता रे। ओए का बा यार। इतना पियाई दी है, समझ में नहीं आवत। चल लइके, इसे ले चल। ए, अरे, मैं तो आ भैया। हाँ, घुमा, घुमा, सही, सही। चल भैया, पार्टनर चलाओ। चलाओ, चलाओ। अरे, डंडवा कहाँ बा यार? चल, गद्दी पर राजू चला। अरे, तोहरा दिमाग का बताई हम। अरे सरवा, हाँ? चलावत है, हमसे जनात बाटे, यही जौन पेड़वा बाटे, पेड़वा से आगे जाता ही ना, ई पेड़वा वहीं खड़ा बाटे। कैसे चलावत है तई? अब चलावत है भाई, उहे पेड़वा मजे खोए ना, अरिया अरिया रोडिया करिया अरिया अपने चलता ही ने। अरे चल रुका, ससुर। कुछ दूर और चला, देखा पहुँचब घर ही। अरे यार भैया, स्टैंडवा हटाओ, तबे तो हम कही कि सागे ना आ जात बा। जा राजू का स्टैंड हटावा। बे राजू, स्टैंड ना, तोहरो ना समझ में आवत बा, चक्का घूमत बा, का घूमत बा। चला। चला, ओका हटावा। चल। चलाओ रे के राजू। रोडिया पे आवा जे यार। अरे, नाती। का चलावत आ यार, साइकिल चलावत आ, घोड़ा चलावत आ? ऊ गाय नहीं खा पैडलिए अपना ही घूमत बा। अरे, हमार साइकिलिया जिन तोड़ा, हमरे बाबू जानता, हमका तोड़ी देंगे, साइकिल के तोड़ जाऊंगा तो। साइकिलिया टूटाई दे राजू, इतना ना अपने से कुबाटे साइकिलिया तोड़ डारब, लोहा के बनी, लोहा के। एक काम करा, जानता है, दरुइये चलता, एक खौल लइ जा। अरे राजू, एक खिलाई लेबे, मरी जाबे, यमराज आइ जाइए, कहत है। एक काम करा, साइकिलिया अब दारू वारू छोड़ा, साइकिल हाथे कहीं उठवा के ले चली। एक काम करा, अगर पैसे न होई, चला साइकिल बेच देई, दारू ले लेई। कहाँ जानता है, आज हमार आय बढ़े, आय दारू पी लेई, आय हमार बढ़ जाए। जान। तब भैया साइकिलिया बेच देई का? एक काम करा, साइकिल ले चला बेच दे, और हमरे बाबू से बताइ दिए साइकिल हेराइ गई। हाँ। चला एक काम करा, साइकिल उठावा, ले चला बेचे। पे चली, एजेंसी पे चली। अरे ससुर नाती, कबाड़ा वाले किहाँ चला, कबाड़ा वाले किहाँ दइ दे। हाँ। देखा 2-4 हजार रुपये दइ देइहैं, हाँ। दारू चला खरीद जाए, दारू पी जाए। चला, चला। कौनी ओरी बा घरा? घरे चलबा ससुर नाती, घरे। अरे राजू, कबाड़ी घरा। कबाड़े किहाँ, चला बनारसी किहाँ। अच्छा, बनारसी। रामगंज चला, रामगंज। हाँ। हाँ। अरे ससुर नाती। बा, उठा के ले चला, ई के। चल, चल। ये भगवान, क्या जुल्म है।